ए रिंगना रे। हाँ। ऐसा ना, ना कि घर केहू ना हो। चला तो बोला, करिया उठा के देवल दे, फारा होके खाना पीना बने। हाँ, चल ठीक है। अरे, ऊ का करबा, ऊ कई दिन के होई, चला, मोटका पकड़ा, उठावल जाए। पागल उठी? हाँ, चला, दू मिला ही न उठी, तोहर खाई पिए के डर से। अरे, हाउ पकड़ा, हाउ, हाउ, हाउ। अरे, ढेर वजन हो। देखी पहले त, तोहर त जांगर जरा लाग हो। हाँ, तोर त जांगर उभरा लायक हो, तहीं उठा। अरे, हिलत हो, हिलत हो। हिले से का होला? हई पकड़ा, हई, हई उठा। चल, भाग, चल, चल, चल। अरे, ले, ले, ले। वो तने से का होई, एके पकड़ा। अरे, ई बड़ा रे। अरे, उठावा, तोहरे त जंगरवा पूरा लगावा। अरे, अरे, काली क्या आवत? जंगर चोट्टा ह, खाली एक थरिया ओलियावे के चाही। भाई, अरे। लग कचरा लगल। उठता नहीं बा, इतना वजन। अरे मोरी माई रे। अरे वो का करब पकड़त है, एके कहत ही उठावा के सुनाता नहीं। इहे तोसे जाई, देखा के डेढ़ा के तरह हुआ, उठत ना है लकड़ी तोसे। पकड़ा। खाना वाना ना खाई देली घरे। ओ हरिया से पकड़ा, ओ हरिया से। आयल है त एक बोटा ले चला। देखा, पूरा जंगरवा लगावा हो। ना उठत हो। हल्दी से उठावा ना बा, आ जइहें। हाँ, तो आइए लेके भागी तब। पकड़ा के उठावा तो कन्हे पे लादी। उठाओ उधर से, उठाओ, उठाओ, जल्दी उठावा, जल्दी कराओ। आ तोरे कन्हे पे उठा दी, कन्हे पे उठा दी। उठावा, अपने कन्हा अपना उठे। ला, आओ, रखा। चल, इतना लेके चल। का भलो? का होत है? कसरत करत रहे। हैं? कसरत करे जाओ, कहूँ जगह ना मिलल है, तू का करत है? हम कुछ ले आई? हैं? ये का करत है? कुछ पूछत है? बुत तो एक कैसन खड़ा है। ई के हो? हाँ? ना चिन्हत है। तू के आया? देखली, हम कहली ना, तनी से देखबी उखबी त केहू आ जाई। केकरा घरे का आया तू? तू मजाक करता रहा ना, हम तो सड़ुआई लगिला ना। बताई ना, हम थोड़ा से ऐसे करत रहली है, जिम करत रहली है, ऐसे, ऐसे। आ, तू तब से कैसे करत ए ना गइलन है। तो अपन हमें ना चिन्हत के हो। नाही, हम सही देखत रहली है, कैसे? सही के हम चेक करत रही, देखी केहू आ जाला कि आला वाला लेले रहला है? हैं? अब हियाँ ना देखले होइत ना, तो दू चार ठे भिड़ा के चल गया था दोनों परानी। अब हम तोहा ना चिन्हत, तू ओन्हा ना चिन्हत है। नाही, हमने शरीफ खानदान से खुद ताल्लुक रखल जाला। अच्छा, ताल्लुक रखल ना, हया ना, ना। खाली ताल्लुका रख सकला। रईस खानदान से हया ना, तार लक्षण बतावत है देख के। उठा लकड़िया, हमरो लकड़िया ना है। हाँ, उठाओ सब जने। अरे, हम लकड़ी का करबै? तोहे फुकट के चोरी करे ना आल हला ना? हाँ? वो लकड़ी के चक्कर में आए थे, हम तो कसरत करने आए थे। देखा आल रहे, एक्का बार के हमार लकड़ी लसन निहुर गेल, लकड़ी उठावा दे, उठावा लकड़िया। अरे, हम उठावत ना रहली। ऐसे ना कि हमें कोशिश करत थोड़ा घाम बहुत ज्यादा होता, मैं चला जा। ऐसे, ऐसे। हाँ? ऐसे, ऐसे कसरत। ऐसे, ऐसे, हमहू करी, हमहू ऐसे, ऐसे करी, हमहू। आता रे। हमरे हाथे में कुछ देखो, हाँ? हमरे हाथे में ये लकड़ी उहारा तो यहाँ कैसे आई? को उठा के ऐसे, ऐसे जिम करत रहे हैं, ऐसे, तो उठा जिम करके मैं देखा। उठा थोड़ी ना रहा। उठा जिम करके देखा। बताई? हाँ, हाँ, उठा। ऐसे करत रहे। ऐसे करत रहू है? हाँ, उठा जिम कर। ओ, हम उठाए ना उठा रहे। ओके। जिम कर, आज हम तो जिम देखब। कितनी पहलवानी, तो उठा जिम कर। कर जिम यार। ऐसे ना कि जैसे रहलो वैसे कह देते। बस, ऐसे कर, ऐसे कर। हाँ। अरे माई, ऐसे करे है, ऐसे करे है। हाँ? उहाँ से लिया लू, यहाँ जमाई के उठावा, जब पकड़ाए के तो जमाई चिंता ना हो तू। हम ना हम पागल ही आन्हर है। सो जाई। हाँ? सो जाई। हाँ, सो जाओ। सो जाओ। मारा ना, सो जा। नहीं मारा ना, सो जाओ। सो जाओ रे, हाँ, सो जाओ। सो जाओ। सुत, लकड़ी के फूक दी जो। सुत, सुत, फूक दी हम जर जो। सुत, सुत, बार धावा नहीं तो। कहाँ गए, कहाँ गए लू माई आवा? आवा चट्टी नहीं हो? जैसा जमा चोर, वैसा अपना चोर। हाँ? लिया के रखत रखत यहाँ हमार कुल हाल हो जाला। चट्टिन का तो दिखाई जाओ हमारे घरे गाड़ी पर से तो हम बताई। अरे बाप रे बाप, बताओ पहलवान है का रे? हाँ? इतना बड़ा बोटा। अरे बाप रे। उठा छिनरी यहाँ रख दे, दू चार बोटा लेके गई होई हमार। अब देखाई जे हमरे घरे कारी बगले ना, हम काटी ना छिनराव के। हाँ, अब ही रखवारी में अब दिन रात ही डेरा डालब अब घरे में।